देखा बहिनी, सुबेरवे सूत के उठेन है, भैंसिन का चलाएन, खियाएन, मोहार दुआर बहारेन, लगा के भैंसी का बाल्टी भर दूध घर में दे आएन। अबहीं तक चाय नाहीं बना के तैयार कर पाई। अबहीं कुल काम ओरवा के ये गोबर पाथे आएन है। ई भैंसिन के संगरी दिन भर भैंस बनी रहो, ओकरे बाद दोनों जनी सोचत ही घरहू में की आवे माजे सहिते बनावे खियावे। बताओ भैया बहिनी लोग, तोहरे सब बताओ, ई ये हाथ गोड़ हमरे होय, कै काम कइ लिया हम अकेले? एक तो घाम होइ गया, मारे घाम के लागत है। सूत उठ के पहले गोबरे पाथ लिए हुए तो जैसे चिनगारी लागत है घमावा। कौनो लड़िकौ नाहीं देखात है कि दे दिया कुछ मुड़ो धइ लिया। अब लगाइ लियन है तो चश्मा, न घाम लागी न चकचुअनी। अब हाली हाली पाथ ली गोबर। अरे बड़की अम्मा नमस्ते। का रे करेठवा, कौने खुशी में नमस्ते करे आए है? अरे बड़की अम्मा, हैट वैट लगाए हो, चश्मा उश्मा, भैंसियन का पढ़ावत हो का? अरे जुरुक पूत नहीं के, जे हैट और चश्मा लगाए जाते ते पढ़ावत है रे। अरे बड़की अम्मा, हमरे स्कूल में मैडम जी लगावत ही चश्मा। तू चश्मा लगाए ही तो हम समझी कि तू मैडम जी बन गई हो, अपने भैंसियन का पढ़ावत हो। देखो करेठवा, और केहू से ना बतावे लागो कि बड़की अम्मा हमार हैट लगाए रही और चश्मा लगाए रही। का बतावे के बड़की अम्मा, जे आई हरियन से ते देखी नहीं। अरे बड़की अम्मा, उतार दियो चश्मा हैटवा, वह आजी आवत ही, अब कहिए पाथे के गोबर और लगाए ही हैट। कहे दे कलुआ जौन जे कहि पावे, हम नाहीं उतारब हैटवा। इतना घाम लागत है हमरे, आ की बझाई दीस, नाहीं तो अबलिक पाथ भय होइत। जा रे कलुआ, ते घरे जा, देख तो महतैया चाय वाय बनाइस। अरे बड़की अम्मा, तू चाय के बात करत हो? मम्मी हमरे ललका काकी इतना मेर मेर के सामान बनावत ही आज। वो का करे रे कलुआ, केहू आवत आवत का? तू ना जानती बड़की अम्मा? जब तोर महतरिया बताई हमसे तब ना जानब। मम्मी हमरे ललका काकी फोन लगाए रही बम्बई। मम्मी हमरे पापा से कहत रही करवा चौथ आई गए, घरे ना अइबो। और 5-5 हजार के लहंगा लेके आए हमरे खत्ती करवा चौथ के पहिने का। तो पापा हमरे आज घरे आवत है, वही खुशी में मम्मी हमरे कुल चीज बनावत ही आज। बताओ ले हाल ललकी दखिनहिया का, एको आखर नाहीं हमसे कही कि हमरे बम्बई से बोलाई थे अपने मनसेधू का। उनके दुइ जने आवत रहे तो हमहूँ अपने बनवारी के बोलाई लिए थे, संघरी रहत चला आवते। अकेले आई नाहीं पइहैं, अबहीं पहिला सफर बम्बई कमाए गए हैं। अरे बड़की अम्मा, बड़के बप्पा कहा गए साल भर के बाद आई, जब कमाई लिया ढेर कुल रुपया तब। उनके ऐसे रहत है, सबे दुइये महीने में कमाई लेत है, चला आवत है, वो साल भर रहिहैं तब कमाए पइहैं। घरे रहे तो घरे भूजत रहे, नाहीं 10 रुपया कहियो दियत रहे, अब बम्बई चला गए कमाए तो हूँ ऐसे है। बताओ ले हाल, ललकी दखिनहिया करवा चौथ के 5-5 हजार के लहंगा पहिरी हैं, हम काव पहिर लेबो 100 रुपया के साड़ी? काहे बड़की अम्मा, तू 100 रुपया के साड़ी काहे पहिर लेबो? तब काव पहिरब, करेठऊ लाग देबो? अरे बड़की अम्मा, जौन बड़के पप्पा के साइकिलिया बेचे रही, पैसवा का किहो? अरे चुप रे चुप, कलुआ चुप, ई केहू नाहीं जानत है त हल्ला करे है कि साइकिलिया बेच ली हम। अरे बड़की अम्मा, हम ई कही था कि जौन साइकिलिया बेच के पैसवा धरे है, वही के खरीद लियो दूसरिया, और पहिर लियो तू करौआ के। ए चुप रह करेठवा, हम चाहे जौन चीज पहिरब, और हल्ला ना कर। नाहीं कहूँ सुन पाइन तोर बड़के पप्पा कि साइकिलिया बेच लिहन हम, तो यह जुनिया बैठी हैं, सुबेरा पहुँच जइहैं घरे साइकिलिया खरती। ए कलुआ, कलुआ, कहाँ चला गया भाई? चाय चाय करे रहे। जा रे जा, जा, कलुआ जा, तोर महतरिया बोलावत ही चाय पिए खातिर, जा। चलो बड़की अम्मा, चलो तू पी लियो। ए चल, हम गोबरा पाथ लिए और भैंसिया के कोयर चलाई जाई तब आई। देखो भैया बाबू लोग, हमरे देवरानिन का चाल, ऐसे हमरे चोरी चोरी चीज गहना कुल गढ़ाए गढ़ाए धइली ही, हम वैसे रह गए। अब नाई पाथब गोबर, पाथ पाथ झुरवा झुरवा दिया था हम, लगावत ही बैठ बैठ। हम एक ठो सुई लइके आई थे तो ओका देखाइत है कि ये ललका दखिनहा ये लइके आए हम। इनके दुइ जनी हमसे कुल छुपौते रहत ही। तू थक गयो, खात खात बैठ गयो। उठो हौदिया में के खाई लो कोयरवा कुल, नहीं ले चली पेड़े करे बांधी आई। मनई तो मनई हन, चौवा चांगर कचुआए रहथिन हम्मे। देखो कलुआ गोहराए नाई आए, न बड़की जिज्जिया लौटिया वही की चाय पानी चली पी लियई। वह भैंस चलावे खियावे महिया, मोहारा दुआरे बहारे महिया, उनका दिन बीत जात है। 9 बजे के पहिले चाय पानी कहियो नहीं पी पावत ही। अरे ललका दीदी, तू फोन लगाए रही हो, कहाँ पहुँचिन दोनों जने? मने देखत ही हमहू ई बझान हन तोहरे संघरिए बनावे महिया। कब लगाएन फोन? ला बनाई लियई हाली हाली। अम्मा का बोलाई दी खाई लिए, बड़की जीजी आवे खाए तो उन्हों दे दिया, तबे लागे फोन फक्कन नीचिन ते लगाई। बैठो बड़की जीजी, पी लो चहिया। अरे ललकी दखिनहिया, ई कुल का तब से तोरे बनावत ही, आज बनाए नाई होत ही। अरे बड़की जीजी, आज खुशी के मारे हमरे जतने बनाए रही उतने कम है। का इतना खुश है दोनों जनी, बरहो व्यंजन बनाए डारत ही। अरे बड़की जीजी, का बताई तुमसे, इतना खुश हैं हम। हमरे सलोनी के पापा घरे आवत है आज। अरे बड़की जीजी, कलुआ के पापो आवत है, करवा चौथिया जौन नकचान है, का से भूखी रहबो तू, हम ना रही घरे। मने अपने से आवत है कि दोनों जनी बोलायु है? ई का बड़की जीजी, मने घरे आवत है तो का बोलावे खाओ वहाँ? हम तो सुने ना बोलायु है दोनों जनी। और कहे आई 5-5 हजार के लहंगा ले आयो हमन कत्ती। भागो बड़की जीजी, कहाँ सुन लिहू दादा तू? का जानत ही ललका दखिनहा कि हमरे दोनों जनी जौन करी तो बड़की जीजी नहीं जान पावत ही कुछ, लेकिन जौन करत ही दोनों जनी बहुत नीक करत ही। एको आखर जो हमसे कहे होती दोनों जनी कि हमरे अपने अपने मर्दन का बोलाइत है, तो महू न झिनकू बप्पा का बोलाई लिहे होइत। वो अकेले आए ना पइहैं कि चाहे जब चला आवे। किया तुमसे कही से बड़की जीजी कि हमरे बोलाए ना है। मने इतना दिन होई के गए आए नाई दोनों जने, तो सोचिन लाव करउए के चला जाई। और तुसे के बताई दी कि हमरे बोलाए ना तब आवत है। ऐसे जान पाए ना हमहू, के का बताई दी के कहिस है। नहीं बताओ बड़की जीजी, कौन दहिजरा पूत भतार काटी तुमसे चुगली किहिस? गरियाओ ना दखिनहा, जहाँ जबनिया वहीं राखे रहो अपन। गाँव गढ़ी टोला मोहल्ला के सक्कम ना रहो, बतिया हमसे कलुआ कहिस है। आवा दहिजरा पूत, हमें हैजवा माई हंगा के लइके चली जाए, आवे तब बताई वही लागे। ये कब सुने हमें बतुआत कि हम बोलाइत है, जौन आ गए चुगली कइ दीन। ऐसे ही कलुआ करत है, रोज हर हर के चुगली लगाए रहत है सबसे। ऐसे कलिया अम्मा से कहत रहा झूठ फूर, कहत रहा बड़की अम्मा बड़के पप्पा के साइकिलिया बेच लिही। ई कौन फायदा पावत है, यार का वार करे। राम दे कही तो है ललका जिज्जी, अब आवा न सोटवे से सोटहरी ठहरी लागे। भागो दादा, बूढ़ा से कह दी साइकिलिया बेचे के, कहू के ध्यान नाहीं दिए बतिया के। अब का हमरे कही कि बड़की जिज्जी साइकिलिया बेच ली? अरे ई तो निहायत निकरा चुगली है। आओ करे ठऊ तो हिला के कनवा पकड़ के उनका ऐठी था हम। और बड़की जिज्जी तोहरो आदत खराब है, कहूँ तनी भर सुनी रहती पुण्य से तो आके यहाँ लड़े लागत हो घर में। एक्को नाई नाई सोचबो कि लाओ मने सही से पूछ लिया, सही है बतिया कि गलत है। काव कही जन मेर करेठवा कही सी सुन के गुस्सा लाग गए। काहे इतना जल्दी शांत होई गई बड़की जिज्जी? कहूँ सही तो नाई साइकिलिया बेचे ही। अब तो हमें मड़ैया में जाके देखे पड़ी साइकिलिया बड़कनू का है कि नाई है। अरे ललकी दखिनहिया, फोन वोन लगायो? कहाँ हमार देवर पहुँचिन? अबही नाई लगान बड़की जिज्जी, सोचत रहन खाना वाना हो जाए तभी लागे लगाई। ए ललकी दखिनहिया, लाओ पानी वानी रे, आ गए बेटउवा हमार। आ जाओ ललका दखिनहा, तोहरे भाई लाली लिपस्टिक नाई लगाए पाई, तोहरन के मनसेधू आई गए। अरे बड़की जिज्जी देखे है हमरन के, कौनो नाई देखे है। अब लाली लिपस्टिक बढ़िया से हमरे करवा चौथ के लगाई बड़की जिज्जी, वही खरती आए हमके दोनों जने। हाँ हाँ ठीक है, ले चलो पानी वानी दियो। अरे आई गयो हमार बच्चा लोग। पाए लागी माई। खुश रहो बाबू। पाए लागी अम्मा। खुश रहो बच्चा, खुश रहो। स्टेशनों से पैदल आया हमार बच्चा, थक गए दोनों जने। नाई माई, टेम्पू पाई गए रहे ना, इतना सामान लाद के कैसे लावा जात? बड़ा सामान लाद लाए तोहरे सब जने, का करे इतना परेशानी सहत हो, यूं कुल चीज मिलत है। अरे माई, कलुआ के मम्मी कहे रही कि कुल चीज लइके आयो। हाँ माई, सलोनियो के मम्मी कहे रही कुल चीज लिहे आयो, तो हमरे सोचन लाओ लिहे चली। पाए लागी भौजी। खुश रहो भैया। पाए लागी भौजी। हाँ खुश रहो बाबू, खुश रहो। झिनकू बप्पा के नाई लाए पाए संगरिया, के लायो नाई पइहे वहाँ। अरे भौजी, अब हमरे जाब तब फिर भैया के लइके आयब। भैया कहीं न भाई हम आए हैं, कमाबो नाई किहन 10-20, काव चली ही लागे। लो कल्लू के मम्मी लइके जाओ, सामान वामान उठाओ, देखो कुल चीज लइके आए हैं तोहरे सबका खत्ती। ले जा सलोनी के मम्मी, ले जा, तहूँ ले जा। देख दुई दू ठू बैग लइके आए हैं दोनों जनी खत्ती, दुई दू ठू बक्सवा छोटवर का लइके आए हैं, कहत रही हमरन के मुरचाई गए। कलुआ कह रहा पढ़े वाला बैगवा ले आयो, एक ठू पढ़े वाला बैग ले आए हैं। सब सामान धई जाई कल्लू के पापा, चलो पहले खाना पानी खाओ पियो। हाँ सलोनी के पापा, पहले चलो पानी दाना कइयो कुछ, तब लागे सब सामान देखा जाए। जा तोहरे सब जनी भैया खाना पानी दियो, और हम सब सामान धई दी थे उठा के घर में। इतना सामान लाए है बहिनी लोग, जान पइहे कि भैया लोग आए बम्बई से, तो कहीं हमरन के कुछ नाई दिहु अम्मा, कहीं में से कुल चीज अनहु सबका दे दियब। अरे माई, बहिनी लोग कत्ती अलगे लइके आए हन, टाफी, चॉकलेट, बिस्कुट, नमकीन, यह देखो झोरा भर के लइके आए हन, एका ले जाओ तू धरो। अब बक्सा उक्सा तू का करे लियाबो माई टेकाए कहिया, यह हमें लहंगा लइके आए हन दोनों मिली खत्ती 5-5 हजार के। हई देखो माई, दोनों जनी खत्ती हार लइके चला आए हन, करवा चौथ पे कहत ही हमरन के कुछ देते हो नाई। भौजी तू टेंशन ना लियो, भैया अइहैं तब तू खत्ती लइके अइहैं। हम काहे टेंशन लिया भैया, तोहरे दोनों जने कमा का है तो अपने अपने मेहरारू खत्ती लाए हो, हमें कौन चिंता है? अब घर बन भाई, अब तीनों जने अपने अपने सरी कमाओ, अपने अपने नानी लोग का खवाओ पहिराओ खाली। 5-5 हजार का लहंगा, लाख लाख का जेवर ले ले आओ, बहिनी खत्ती कुछ लइके आए हो कि ला एक ठो साड़ी लिया चली? घरहू 4-4 हजार का साड़ी खरीद लिया थी, 5-5 हजार का लहंगा ले ले आयो है, कितना पहिरी है? अरे माई, खाए पहिरे दियो, अभी उम्र है। एक काम करो तीनों जने, आपन आपन मेहरारू ले लियो और जाओ हमरे घर से, निकल जाओ ही लागे। अबही तक रहा, एक ठू टाफी खरीदत रहे तो पूछत रहे, माई ले आइत है। अभी देखो, लाख लाख का गहना ले ले आवत है, एको आखर नाई पूछिन माई से कि खरीद ली कि ना खरीदी। अरे माई, तू काहे गुस्सात ही? तू ना पायो कुछ तब कहो। अब आए हन तो बहिन लोग के घरा जाब तो हम लइके जाब नाई? रह दे हमरे बिटियन का दिए का, हम दे देब अपने बिटियन का, जौन हमें दिए क होई। ले जा अपने नानी लोग का खवाओ पहिराओ तोहरे सब जने। माई तो गुस्साई गई। ऐसे तोहार माई गुस्साई जात ही, कौनो चीज खाए पहिर लियो तो तोहरे माई कैसे गुस्सा लाग जात है। ये सोचत ही कुछ खाए पहिरे ना नहू, वैसे घूमो तो अच्छा लागत है उन्हें। अच्छा रहे दो, कुछ बोलो ना, चलो बुला लो माई कहिया खाए पिए, चलो हमरहू खाई पिए, अब्बे माई शांत हो जइहैं, अब्बे समझाई दी था उन्हें।